भौजी, ये भौजी, जेके दुपहरे सोए वाली आदत होई, ते कहाँ उठी? देख लिया, कब्बे से नया आए, हम ही है नी, ये निकलती ना कि ढरकान ढरकान चढ़ाई दी। माई बाप मर गया, काव के कहे के नैहर, बस चली आए ना भैया तोरे मुँहा पर। देखा कल्लू, तोहार बड़की अम्मा परी भैंसे सोई हुई है। अरे बुआ, नाही, बड़की अम्मा सोई ना हुई है, कुछ सिनेमा पिक्चर देखत हुई है। अरे बच्ची, जिन रिसियाव, अउते हुइहैं तोहरे भौजी, कुछ बर व्यवस्था करत हुइहैं तोहार खातिर। अरे, आए बच्ची, अरे फोन ओन कइ लेती हो आवे से पहिले। के बे आयो बच्ची? एक घंटा से ये दुआरी खड़ी हन और तू पूछत हू कब आयु बच्ची? अरे हाँ बच्ची, कुछ खबर अबर ना रहा ना, फोनो ना कियो हमरे लगे कि आई थे भौजी। रुकी रहा, पतोहिया से कही थे लेके आवे कुछ ढरकान उरकान उतार दी। हेलो अम्मा, पहिले से ही गगरिया से ही ढरकावन उतार के बहाए और लंग, ओकरे बाद में हेलो आरती के थाली, फिर बुआ का आरती उतार दिहू। ठीक है बच्चा, ठीक है। हे भौजी, स्टीली के लोटा से, तांबे के लोटा से, फूले के लोटा से मनई उतारत रहा ढरकावन, आ तू माटी के गगरी से काहे उतारत हो भौजी? अरे बच्ची, तू जानी नाय पावत हू, माटी के गगरी के ही ढरकावन शुभ हुअत है। ऐसे जैसे आयु है नैहरे अपने ससुरे से नैहरे, तो जौन राही म तोहे भूत, पिचात, चुड़ैल, जे केहू मिली हुइहैं, यही से उतार दिए, बस यही से कुल मिली, यही में कैद हो जइहैं, जा बहाए आइब। ओम भूम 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 भूम। जल्दी आयु है, तैसे जल्दी जल्दी चली जायु। ज्यादा दिन तक कहना रही हो, नहीं हमारो रहना दुश्वार कइ दी हमार पतोहिया। हे भगवान, हे देवी देवता महाराज, हाली आइन है, हाली जाए, बला यस टले। ए भौजी, का तू मनम बरबरात हो? अरे बच्ची, कुछु नहीं, मंत्र के जाप करीत है कि जौन हुए कुल तोहरे ऊपर से कुल निकल जाए। तू तो भौजी हमें कहा थे जैसे अपने ससुरे से हम चुड़ैल भूत करवाइन के घर के बहरे निकले हन। अरे अम्मा, रहाई देती हो, अब बुआ का तू केतना परेशान करबू। आ दुल्हनिया, तू ही हाली से उतार लियो, मोटका से कोनो काम हाली हाली नाहीं होत जिंदगी में। लाओ दुल्हन थरिवा दियो, अब बुआ के आरती उतार ली। आइए पधारिए हमरे ननद जी, आइए पधारिए हमरे ननद जी। रोज हर महीना तू आवथियो, रोज हर महीना तू आवथियो। आइए पधारिए प्यारी ननद जी, आइए पधारिए प्यारी ननद जी। ए मम्मी, ये कई आरतिया कइ लियो, जौन दूसर की है। अब कौन आरती रही है, इतना ताना मारत हिन? हाँ रे पतोहिया, भुलाएंगे, करी थन। जय आफत देवी मैया, जय आफत देवी, जब जब घर मोरे आवे, जब जब घर मोरे आवे, सुख से न रहे कोई, मैया जय आफत देवी। ओम जय फूफू देई, बोला ओम जय फूफू देई। जब जब घर मोरे आवे, जब जब घर मोरे आवे, सुख से न रहे कोई, बोला ओम जय फूफू देई। हला दुल्हिन, आरती थरिवा धइ लिया, चला घर मा। मजा आए कि नाहीं दुल्हिन? मम्मी, बहुते मजा आए। बुआ का कितनी बड़ी बेइज्जती होई गई। हे भौजी, ई के होता, पतोहिए तो हुआ? हाँ, हाँ, हमार पतोहिए हुए बच्ची। कुछ गन सहूर नाहीं सिखायो है। कब्बे नाहीं आए के ठाड़ी हन, और तोरे पतोहे का इतना नाहीं बुद्धि होगत है कि हमार बुआ सास हुए आई गोड़ धइली, बताओ, प्रणाम करे के नाहीं तू सिखायो है, खड़ी दांत खींचत हिन। जाओ, जाए गोड़वा धइली अपने बुआ के, तब ये खड़ी होकर दांत चियारो। अच्छा अम्मा, प्रणाम बुआ। खुश रहो, जिए नीके रहो। कहे पर तो गोड़ धरा जात है। देखो ये घर मा चाह पानी मिलत है कि नाहीं। लाओ मम्मी जी थाली, बुआ जी का लेके घर मा चलो। और बच्ची, कहा हाल चाल? तोरे पतोहिए ओतोहिए सबका सही ठीक ठाक है? ठीक है। 6 बज गवा, तहार पतोहिया कहूँ नाहीं देखात है। सूरज देवता उई आए, मूड़े पे चढ़ी आए, घाम होई गवा चेहरा सन। 10-10 बजे सोए के उठत ही का पतोहिया तहार? अरे नाही जीजी, वही खा पानी, चाह पानी कुल वही करत हिन। चाहे जब उठे, हमें यहसे कुल से बिल्कुल मतलब नाही ना। टेम टेम से हमें चाह खा पानी दे दिए, बस वही हमरे लिए बहुत है। बिल्कुल तू अपने पतोहे के नकेल नाई कसे हियो, एका जाने रहियो, एकदम बढ़ाए के मूड़े बैठाए हियो। पतोहिया, ए पतोहिया, बुआ मंजन कइ के बैठीन, चाह लियाओ तो। हाँ मम्मी, गोहराए रहा? हाँ, गोहराए हैं बच्चा, बुआ खटी जाओ, चाय बनाए लाओ। ठीक है मम्मी, जाइत है। और यह दिन भर उठा नाई जात पतोहिया, सबेरे पछलहरा उठ जाए चाही। आखिर यह घर के लक्ष्मी जी हो तू। पता नहीं ये बुआ जी भी कब जाएगी। अपनी नंद तो यहाँ संभाली नहीं जाती, यहाँ सासू माँ के नंद के ताने सुनो। लागत है कुछ भुनभुनाए गए हैं हमें। अरे नाही बच्ची, का भुनभुनाए? बहिनी लोग, ये औरो दिन रुकी नी तो हमरो दाना पानी बंद करवाए जइहें। भगवानों से हमार सुखी जिंदगी नहीं देख जात है। एक से एक आफत पठाई दियत है। अब आइ गई हैं फूफू, अब हमरे बूढ़ा के चढ़ावत हैं। हमार पतोहिया 5 बजे उठ जात है, हमार पतोहिया हिया कइ लेत है, हमार पतोहिया हो कइ लेत है। हमार पतोहिया 4 बजे उठ जात है, हमार पतोहिया ई टहल करत है, हमार पतोहिया ऊ टहल करत है। भवानी परे जाए, तहार पतोहिया सोइबे नाई करत तो हम का करी? हैं, एक तो वैसे नींद नहीं लागत है, 180 किस्म के मच्छर काटत है, है नहीं तब। अब कहीं ना नहाए धोए के चाह बनावे का, हमरे घर के नियम बदलत हिन। ना नहाबो हम ऐसे चाह बनाए, जब हमरे बूढ़ा आज तक बिना नहाए चाय पीन, हम बनाएन। नाही हो, लाओ नहाए के बनाए दी, नहीं तब से फू फू भरत हिन बूढ़ा का, अच्छे खासे भर ले गए हुइहैं। लिया फूफू, पी लिया चाहवा। ई तू हमें फूफू काहे कहा करत हियो? हे नहीं तो, हमरे बुआ कहा करो, हमरे नैहरे सब बुआ कहात है, जानी कि नहीं? हमरे यहाँ फूफू के रिवाज नहीं ना, तोहरे यहाँ होई, वहीं जाए फूफू फूफू कहियो। जब तोहरे हियाँ फूफू का बुआ कहाथिन, तो फूफा का काव कहाथिन बुआ तोहरे हियाँ? का रे भौजी, ई तू केस पतोह ले आयु है? दान दहेज पायु तो पगलवा ले उठाए लायु। खूब ढेर के दान दहेज पायु, यही मारे एकर बुद्धिया नहीं देखियो तू कि एकरे बुद्धिया में कुछ है कि नहीं है। दान दहेज के मतलब पागल धूगल बैठाए लियो अपने घर में। जाओ, दहेज के ललचन तू ऐसन पतोह ले आयु, एकरे 5 पैसा का किला है, देखा थी, कहती तो हियाँ फुफ्फा काव कही जात है। अरे बच्ची, तुहू ओकरे बाती के लाग है, ओकरे बुद्धि नाई ना, मजाक करत ही तुहसे। हे तू पियो चाहवा, फुफ्फा काव कही जाई, फुफ्फा कही जाई, और काव कही जाई। अब पंचायत ना करो ढेर, दियो बुआ के चाहवा। ई का छूछा चाय लायु है? छूछा चाय वाय हम नाई पीत। का रे दुल्हनिया, तोरे दिमाग उमाग नाई है? जब केहू मर मेहमान आवत है, तो चाही के साथे कुछ नाश्ता लेके आवा जात है। ई का करिया चाय लेके आयु है? करिया चाय हम नाई पीत वीत। अरे बुआ, करिया चाय नाई बनायन है, दुधवा डारे हन, पर का बताई बुआ, हमरे भैंस वैंस तो लागत नाई। हमरे भैंस वैंस तो लागत नाई कि ढेर कुले दूध दे के बनाए दी, तो कम दुधवा डारे नहीं मारे एह मेर है। रे पतोहिया, तो चहवा के सथवा कुछ ले आओ, बिस्कुट उस्कुट ले आओ बुआ खाती। अरे का कहा थी अम्मा, बुआ नींद भरे गदहरा हुआ का, जौन चाहे के साथे बिस्कुट खइहैं? नहीं, जाओ बिस्कुट ले आओ, हमें चाहे के साथे बिस्कुट बहुत नीक लागत है खाए का। जाओ ले आओ, जाओ ले आओ, बुआ कहा थी खाए, जाओ हाली से ले आओ बिस्कुट। अरे अम्मा, चूक गवा, बिस्कुटवा हइये नाई घरा मा। दुई पैकेट रहा तो हम भिन्नहवा उठन खाए लिहन, भूख लाग रही। तो जाओ नमकीन लिहे आओ। अरे अम्मा, नमकीनियो नाई है, चूक गवा। अच्छा बुआ बताओ, भजिया खात हियो का? हाँ, काहे नाई भजिया खातेन? का भजिया हमें काटे दौड़त है? अरे बुआ, तुसे भजिया बनाओ कह दिहन, पियजिए नाई ना, भजीवा कैसे बनी? जाओ दुल्हन, घर में कुछ होई लिहे आओ बुआ खाती, चाह पिए के की कुल वराई गए। अरे अम्मा, घरा में कुछु नाई है, नहीं हम ले ना आवतेन। हे भौजी, अभी घर में हम 1 मिनट 1 सेकंड ना रुकब, तोरे घर में कुल वराई गए, कुल हमें देख के कुल वराई गए, कुल तोहार पतोहिया पेटी में बंद कइलिस, ई लागे अब हम जाइत है। ए कलुआ, हमार बैग निकाल तो। अरे हे बच्ची, रुको बच्ची, एको दिन नहीं रुकी। अरे बच्ची, 10-15 दिन रुक के जाओ। अरे भौजी, हम 1 सेकंड 1 मिनट ना रुकब, पहले तो अपने पतोहिया के सहूर सिखाओ। अरे वाह पतोहिया वाह, जे तू ये हमें ना किहे होती ना, तो कम से कम 15 दिन से यहाँ रुकती न, 15 दिन से ऊपर हो जात। चलो घर के आफत टला। बहुत बढ़िया पतोहिया, वेरी गुड।